अरे दादा। तू रोता भैया? अरे दादा, जौन मर गया, मैं पता ना पाओ, पुड़िया ना खा पाओ। अरे। अरे, मैं हरदम खोभार हो गया था, का हम ये बजड़ी बोई, का ये उरुद बोई, हरदम कुल खोभार हो गया था। ये कितना बहारी, लेकिन फिर बहार दी, कहाँ बा कुचरिया? ये बा, हरदम एका बहारते बितत, का बताई, इतना बहारी। हाँ, तो सर, देखा, भैया कहीं खाना दिखाई, पूरी इतना पूरा खा, मिर्जुल का खुदा में मर गए। और तू तो मिर्जुल काका बहारत है। का हो मिर्जुल काका, जियत है तू? नहीं, तुम्हें का लगा, मर गए हम। ओ मिर्जुल काका, तोहरे गाँव के लड़के सारे बड़ा हरामी ना रहे, कहत हैं मिर्जुल काका मर गए, पूरी खाए जाए के बाद। तुम्हें का लगा, मर तो गए ही हम। गए ना का पुड़िया खाए भाई है? ए, मैं ना बहार तो मोर आत्मा बहारता, जो खाई हो पुड़िया, पूरी मर गए हो, जो। जो बे भाग ऐसे एकदम भिन्ने भिन्ने मूड खराब कर दे, ऊपर से छुट्टी लेके आई खेत बहारे, ऊपर से कहूँ आके मूड खराब कर दे। जो तो और कौनो काम ना, अपन काम कर। हाँ, हमें परेशान करते, हमें बहारे दे अपन खेत। जा मिर्जुल काका, तू सेठिया ही, हम चलत है, पेट हमरे इतनी लात मार दे, ठीक ना? जो, जो। पेट धोए का रे राजू तू? सारे में बड़ा है। अरे हमरे दादा, अरे हमरे दादा काहे छोड़ चला गया? अरे हमरे दादा, अरे दादा। अरे दादा। तू रोता भैया? अरे दादा, जौन मर गया, मैं पता ना पाओ, पुड़िया ना खा पाओ। अरे भाई, हमार दादा मर गए, तू तो पुड़िया, पुड़िया पड़ी ना। अरे सारे, हम बहुत दिन से पूरी ना खाए, काहे ना बता के मरा जाता। अरे दादा, बता के काहे ना मरा, मैं पुड़िया ना खाए पाओ। दादा, तो हमार दिन तू काहे रोवत है इतना हो? अरे सारे, हम पूरी ना खाए। हैं? पुड़िया ना खाए भाई। जब तेरा ही रहता भाई, ना किया। अरे मैं ना जान पाओ। कबे भदुआ? कहिए तो दादा मरे। जब तक कमा गए रहे तब ये कुल भाई। सारे अब तो हमें ना बताया तुमने। अब तो कमा गए रहे, तुमका का बताई? कमा धमा गए रहे, वो पैसा कौड़ी खर्चा कई के उठ्या तू। तो कुल छोड़, मिर्जुल काका तोहने गरियावत रहन बे। काहे? पता तुमने कहते हैं मिर्जुल काका मर गए, पूरी खाया होगा। काहे गरियात हैं? काव काव गरियाइन है? अरे बहुत कुछ गरिया जा रहे हैं। अरे काव गरियाए दिन? अबे सारे सही में बतावे लायक ना बे, एकदम कच्ची कच्ची भगवान है, तोर कसम में खा के कहत हूँ। अरे पहले छोड़ा, बे दादा कसम खा के कहत हूँ, बहुत कच्ची कच्ची गारी गरियावत रहे। हाँ। और का? काहे गरियावत रहे, चला तुम तो। चलता ना कहाँ? जो तो मिलिया में जात हो घरे, मोरे घाम लग गवा। जो तो मिल गया तो वो सही में बहुत गरियावत रहे, चाहे जेकर तक कसम खिवाए ले बे। अच्छा, चला भाई। हाँ। अरे, पूरी ना खिवाए ना। Oh, no, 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 no. ए, हमरे बाबू का, हमें काहे गरियावत रहता? ये तो का गरियावत रहा, पागल हो गए का बे? बुढ़ाई गया, समझावत है, समझ जा, काहे गरियावत रहा? के चिल्लात है, के तोका गरियावत रहा, के तोसे कहे था गरियावत रहे हम? तै गरियावत है, हम सुने हैं। कहाँ सुने हैं तै? कब हम जो गरियावत ने सुने कैसे तै? अरे हमसे एक जनी बताइन है। जे बे काहे दिमाग खराब करे, सारे सबेरे सबेरे उसे मूड खराब बा, अभी एक मिला रहा दिमाग खराब करके फिर तहूँ आए गए। का हम दिमाग खराब करे, गरियाए न हो तो हम आए यहाँ। कहाँ हम गरियाए? कैसे मान ले हम गरियाए, जो हम गरियाए ना रहे तो? गरियाया है तू, हम सुने हैं। नहीं, कैसे मान ले जो हम ना गरियाए है तो? तू गरियाया है। गरियाए उरियाए ना, हम ज्यादा दिमाग ना खराब कर, हमें अपन काम कर दे, हट। तू गरियाया कहा था? यार, मूड ना खराब कर, उसे भिन्ने मूड खराब बात है, हमें अपन काम कर दे। काम उम ना, तू कहाँ गरियाया है, बतावा। कहाँ गरियाए है यार तुम्हें हम? गरियाया तू हो? ना गरियाए है, कैसे गरियाए है, कैसे मान ले? एक पैर कबर में बा और एक पैर बाहरे बा, तबो तो इतना बड़ी बात आवत बा। जो बच्चा काहे एकदम तो एकदम दिमाग खराब करवाई है हमार, जो है, ऐसे जे बताई हमें अपन काम धाम करे दे। मौका मिले बताई तुमका। जा सारे जा, हम सारे खेतवे बेच देब, सारे ऐसन मनई खाते खेत बेचब ने कि उ लखे तक ना देई, और पैर डायरेक्ट बतिये छोड़ा। ये जोन आया है, हमरे खेते में टहरत है ने, तब पता लागी। हाँ नेकपाल साहब, तनी घरा चलाओ तो वो मोर खेतवा बेचे के रहा। आज देख जा। ठीक है, जल्दी आवा। हाँ हो। नमस्ते। नमस्ते, बतावा। और बढ़िया। बैठा, बैठा, बढ़िया का हो, बढ़िया हो तो तुम्हें बुलाई हम। बताओ, का कसम है तुम्हें? अरे यार, कुल गाँव के लौंडको मोका सारे बहुत परेशान कर रहे हैं। और वो खेतवा मोर बेचाए जा रहे तो। वो बा। का परेशान कर रहे होंगे? अरे, बहुत परेशान, तुमसे कहा रे, तू खेतवा बेचा दा बस, बहुत दिमाग। चला खेतवा देख ला। बस साहब, ये बा खेतवा। ये रोज झाड़ी में बाट वार खेतवा। अरे, तो का रे, झड़िए से हम परेशान है, सारा बहुत पाती उठी गिरे। सारा एकदम एक में कुछ होबो ना करे। सारे ऊपर से फिर गाँव लड़के सारे परेशान कर दिए। ये कुल है, देख ले खेतवा। हाँ, दमवा कितना है का? दमवा अपने हिसाब से बतावा, कितने लायक मिल जाई। वही है जौन 1-आध लाख का। 1-आध लाख? अगर राजू 1 लाख बताओ थे, 50 लाख से नीचे हम देब ना है का? 50 लाख बटवा ना किया राजू। काहे? काहे ना 50 लाख लायक बा एमे? इतना खेत बाटे, देखा था यहाँ से वहाँ तक बा, और तू 1 लाख का भैया, इतना हम ना ले पाइब, जाने? इतना हम ना ले पाइब बात से। महंग पड़ जाई तो आपसे। अरे जाने, रुका, रुका, अच्छा, तू ही बतावा कितना मिली, नहीं, और सही से बतावा ना। चला, सही, सही, अरे जाके लिखा पढ़ी है, 2 लाख ले ला। चला, ठीक बा, दे, 2 लाख झंझट हटे, सारा कहीं तो दिमाग खराब हो गया हमारा। नाम बतावा। नाम तो बाहर बिल्कुल। बिल्कुल है। क्या? और तोरे पिता का नाम का है? राम खिलावन। राम खिलावन। का ठीक बा? इधर परी तो है ना? और बतावा, और आगे बढ़ले ना, और बतावा। वो माता का नाम बतावा। माता का नाम फूलमती। फूलमती हो गया। अरे हाँ, उ खेतवा लिहा हुआ न। उ खेतवा जे लेत है ना, उ निर्वसिये रह जात है जिंदगी भर। और उ खेतवा में ने मरि गए ना, उ काट कान के जनी गाड़ा बाटे। उ तो हम ही चला जाए थे घूमे टहरे। कब हो? बहुत पछतावा, जान ले। काऊ कहाँ जो यार हो लोग? अरे, ओका चिल्ला दा, तू दिखा यार। चला, ठीक है, ठीक है। ये ले लेते निर्वसिये रहा था जिंदगी भर। यार, काऊ कहाँ जो? अरे, ओकर ध्यान नहीं दे, तू राजू लिखवा कि। अरे, वही खेतवा में बुढ़िया मार के जा रही। अरे, ई कौन? बाबू। चिल्ला रू, तो ओकर ध्यान नहीं दे, तू अपन काम करा। और बतावा। गाँव का है तो है, पूरा एड्रेस बतावा अपन गाँव। अरे, गाँव का नाम टकिया। टकिया हो गया। और का? और का? जीरा कौन है? हम। काऊ कहाँ बा हो? अरे, ओका चिल्ला दे राजू, तू कहाँ है? राजू, हम ना खेत ओट ले, कहाँ है? अरे, ये कैसे कहा था, खेत ना लेवा तो? अरे, चला, ठीक है, बतावा, वो बतावा। पूछा बताई, और का चाही? अरे, ओए में लड़को मार के गाड़े हैं यार। भैया, हम ना ले भाई, तोहार खेत बहुत दिक्कत बा, ठीक है, हम ले ना पाए। तनिक एक बार रहा, चला, तुमसे हम बाद में देख, सारे पहले ऐसे हम निपट ले सारे से। अरे, का है? काहे सारे बरबरा दे खेतवा के लगा हमरे? अरे, हमार मार, हम चाहे से बतियाई। हम सारे हुए, एक बार सब पूरा खेत बेचत रहे आपन, और तो सारे उल्टा सीधा काम हमरे खेत के बारे में कहत है। हम तोहरे खेत के बारे में कहत रहे? तो केकरे खेत के बारे में कहत रहे? हम पुणे बतियात रहे ने। सारे नेकपाल साहब बात सुन के तोर सारे भाग गए और ना सारे अच्छा खासा पैसा 2 लाख मिलत रहा, तोरे कितना सारे हमारे तो हम का करी? हम का करी? तो कहीं तो लाग रहा तो का? हमार मन चाहे जहाँ बतियाई। अरे वही हमरे खेत के सरू बतिया बा तू। मैं तो आप बुढ़ऊ की ना पटक के। सारे नहीं। अरे, एक करोड़ नहीं तो कहना दिया।